बड़की जिज्जी, भैंसिया बान्हे भयू? अब बान्हे भई हो तो आओ तनी बैठा जाए, आ दुआरी बैठ के तनी गप्पे मारा जाए, हर हर के बात बतुआवा जाए। अब बहुत दिन होइ गया बड़की जिज्जी, टाइम नाहीं मिला कि दोनों जनी बैठ के तनी आराम से बात कइ लिया जाए अपने नैहरे ससुरे के। हाँ ललका, हाँ, बान्ही बहन, तनी तू बैठो बहिनी, हम बान्ही के आई तो हल्दी बान्ही रही बहिनी, आर वार खुतुन खुतुन मचाए रही, त हम कहन तनी बहरवा बान्ह दी, आराम से बैठ जाए, आ तनी 2 मिनट हमहूँ बैठ के सुकून से आराम कइ ली। और हाल चाल बताओ ललका, तब कैसन रह्यू? और सब ठीक ठाक बा? आई हाँ बड़की जिज्जी, सब ठीक ही ठाक है। और कहन चली, बहुत दिन होइ गया बड़की जिज्जी से बातचीत नाई किहन, और ना मिलन भेटाने, तो चली तनी आज मिल के बैठ के बतुआए आई। आ तुमसे बतुआए बड़की जिज्जी ना बहुत नीक लागत है, तो हम कहन चली अपने दिल के हाथ वाला ही कहे लायक है और केहू से नाई। आ का करत ही बड़की जिज्जी, तहरा दुई जनी बैठ के कवन बतकही छाटी हऊ? आ कवन बतकही छाटन, कुछ नाई है, अपन दुख सुख बतुआवा जात है, और कौन बतकही छटबे? अब बड़की जिज्जी, जानियो नहीं, आज बहिनी चली गइन चटकीला घरे, आ चटकीला अपने सासू अम्मा से इतना लड़त रही, दोनों जनी सास पतोहा में, ले आओ, ई गारी, ई गारी, ई मारपीट शुरू रहे। आ वन्हे गरिया वनके नैहरे के नाव ले ले, वनके नैहरे के नाव ले ले। अब बहिनी हम गएन वही बीच में फाट परन। आ जा बुआ ले दिहन ता बुढ़िया लाग हम्मे गरियावे। कहा, "अरे भतरा काटो, जाओ अपने घर के देखो, हमरे घर के ना देखो।" जवन जवन गारी दीस बड़की जिज्जी, हम कहन भाड़ में जाए उखर पड़े, इनके घरे आए तो हम फंस गएन। आ झूठा आयन, आ नहको बीच में बोल दिहन बड़की जिज्जी, हजार हजार गारी हमहू दीस। आज से कसम खाई लेन कि केहू झगड़ के बीच में तो बला ही लायक नहीं है। तो का करे गई रही? आ सवेरे सवेरे तहरा नाई बर्दाश्त रहत। जाबू दूसरे घरे पहुँच जाबू, तब बीच में बोलबू त पइबे करबू, चटनी चाटे भरे। इस कही तो लगता कि ना केहू घरे ना आवा जावा करो, तो तहरा बर्दाश्त नाई रहत। आ जा बड़की जिज्जी, तोहरे तो हंसी आवत है। सुबेरे सुबेरे बूढ़ा चोदो हमें हजार गारी दी, ओकरे बाद तू हंसती हो। ए अम्मा, ए अम्मा, हम जाइत बा गेम खेले, ठीक है? आ दिया कलुआ, तोका कहूँ नाई जात बा, तो चल चुपाई मार के घरे बैठ। आ देखा दिया इतना हल्ला शोर सुनात बा, लड़कन का उठाई ले जाते, किडनी चोर आ है, आ किडनी निकाल लेते लड़कन का, तोरे डर नाई लागत है। चल चुपाई मार घरे बैठ। आ सुन, तहूँ नाई जाए के घूमे, चुपाई मार के चल घरे बैठ। आ दिया ललका जीजी कलुआ के मना कर दी तो तहूँ ना जाए कहूँ। आ जाई दिया दखिनहा ललका, यही बगलिए तो बा बगिया बा, कहूँ बहुत दूर बा। आ जाई दियो खेल ले देव लड़के हुए। चलो कल्लू, चलो खेला जाए, हरा हरा घास है, मजा आई जाए खेले में। हाँ चिंकू, सही कहे, चलो। आ ललका चाची, दखिनहा चाची हो, अरे बड़की अम्मा, जल्दी चलो दादा, जल्दी चलो। आ बगिया में ये चोरवे आ है, का दू लड़के पकड़ लीने, किडनी चोरवे आ है, किडनी चोरवे। आ जल्दी चलो बड़की अम्मा, कुल मनइये हल्ला किया बाटे। आ जल्दी चलो, पता नहीं कौने दू लड़कन को पकड़े है। आ सही टिंकू, आ सही। अरे चल, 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 जल्दी चल। अब बड़की जीजी जल्दी चलो, चलो देखा जाए दादा। अरे कौने लड़का के पकड़ लिहिस बपई। आ हाय रे मोरी मैया, ई तो लागत है कलुआ हुआ बपई। आ का कहती बड़की जीजी, हमार कलुआ हुए? आ कहीं हमार कलुआ कुछ हो ही जाए ना बड़की जीजी, तो सारा इल्जाम तू ही दे, तू ही कह रही जाए दियो खेले दियो लड़के, जाए दियो खेले दियो। आय रे मोरी मैया, आई कलुआ बेहोश करे हमरे चिंकुआ के लटकाए, अरे नहीं चिड़ी के पुतवा, लागत हमरे चिंकुआ के निकाल लिस किडनिया। अरे मोरी मैया, अब हम का करी दादा? अरे हाय रे दादा, अब हम का करी बप्पई? हमरे कलुआ के बेहोश करे बा। आ बड़की जिज्जी, तू ही कुल कारण हो। आ तू ही कहियो लड़कन का जाई दियो, नहीं तो हम नहीं आवे दिए तेरन बड़की जिज्जी। हमरे बेटवा के बचाओ, नहीं तो बहुत बुराई हो जाए बड़की जिज्जी। अरे दादा, हम बेहोश हो जाब, अब हम गिर परन, अब हमसे कुल नहीं देख जात है। ललकी दखिनहिया तो हमें जिए न दी है, अब हमें ललकी दखिनहिया ना जिए दी है। अब हमें ललकी दखिनहिया ना जिए दी है, अब ना जिए दी है हमें दादा, अब ना जिए दी है।